काका हो। हाँ। हम लेबे जूस एक लइ ली नहीं, हम जाते घरे, हमार अम्मी बुलावत है। अरे, रख, ओका बुलावा, कहाँ गए? हम ना छिनियारी की, हम जाते हैं। अरे, पैसे दे रे, नहीं। पैसे दे। अरे, दे, तई लड़किया मार के तो बाहर। अरे, यार, ऐसी मार के तो पैसे दे। ई कौन नाऊ रहा? काला पता नहीं। बाबू। हाँ बेटवा। बजारे चले के रहा। का करे? ऊ थोड़ा अचौरो पचौरो सामान लेके रहा, चले के रहा ससुरारी। ये चौरा पचौरा का बेटवा? उहो था अंदर के बात है। अच्छा, तू जाने लगा का अंदर बात? अच्छा, तू ही जानबा, हम न जानब का बाबू? का होए समनवा? अरे ससुरारी चल रही के ना? तोरे कौन ससुराल रे? अरे हमरे ना, तोहरे राजू। हाँ। तोहरे चलब, हम अपने का करब ले जाए के? ननियवरे ना कह पावत है। अरे यार बाबू, तोहरे ससुरारी कह दे, इतना बढ़िया बताए तो है, और का लेबा? बेटवा समझदार होइ गया मार। तो चला कपड़ा उपड़ा पहन लाओ, चली ससुरारी। तू बेटवा पहन के आवा, हम पहने हैं, हाँ, बहुत पहने हैं। चले। चला तो फिर चल जाए। चला वो ले ले वो, झोलवा में हाँ। पैसे रखे ही। झोलवा, अरे राजू, दुनिया कपड़वा में गठिया के रखे ले आओ। दुनिया के बाप जेब में लइके रहत हैं, तू छिनियारी झोला में रख के लइके रहत हैं। झोलवा पेल दे, जौने पैसो कुल खतम होइ जाए एक टाइम में। जेबवा में हाथ गिर गया था। हाँ। चल, चल, चल। पाया बेटवा? चला, पैसो पाई गई, चली। पाया? हाँ, पाई गई। वो कपड़वा में गठिया रहा अरे, ना? वो कपड़वा में ही गठियाई रहे, उन ब्लाउज में। हाँ, हाँ। अरे, वो हमार ना हो, मलकिनी का है। हाँ, चला, उठा। चल। अरे, अरे। ओए, कौन कपड़वा पहने हा तू? अरे बेटवा, ये बियाह में पहन के रहे अपने। अरे, क्या पीछे तो फटा है। का हम जानत ही, अरे तू जानत है। कैसे फटा रहा बताओ? कपड़वा ना जानत। कैसे फटा रहा? ई बेटवा राज की बात है। हाँ, बताओ, बताओ। अब मैंने सुनता, इसका आगे चल बताओ। हम ना भाई। बेटवा राज की बात है। राज गई तेल ले, हमें हियाँ की बात बताओ, वहीं की बात। ससुर सुना। हाँ, बताओ। यहाँ गोली लाग रही। हाँ, हाँ। यहाँ, हाँ। एक गोली यहाँ लाग रही, इसे फैला दिन रहे निकल गई, एक गोली यहाँ लाग रही। हाँ। बच गई नहीं तो आज सुनो। जल्दी, जल्दी चला। अरे बेटवा, तोरी के नहीं ना चल पाओ हम। तोरी के नहीं का, हमारी यहाँ जो ना केस चल नहीं रहा। नहीं बेटवा, जाना था, उम्र हो गई है। ये रे, चल। अरे बाबू, ये आलपीन पाए ही। आलपीन। ओका का करबा, गाड़ी में डउबे तू? ला, अपने मेहरारू को था दुताई दे, हाँ। लगाए। बस। चला। ये बाबू, ये। ये कहूँ हमें यहाँ निकला गया। क्या बाबू? चल, चल, पहले उठ। ये देखो। लोट। लोट लेता है, लोट लेता है, तू कपड़ा गंदा। हमने। चल, चल, चल। हमें का लेबे बाबू, हमें। चल, चल। भाई, बोले। हम ना, हम लेबे बाबू, अबे, अबे, हम। अबे, भवा ना आके। हम ना बाबू, हम लेबे, हम ना भाई। चल, उठ। हम उठब कब, जब हमें मनबा देबे तब। हाँ, हाँ, देब, चल। देबा ना? हाँ, देब। पक्का? हाँ। ले आ। आप बेचारे जीव रोक है, जी नहीं। जी ना ते हमार तो कहीं ना तो कहीं हमें कुल खियाए रहा, काहे हम देख के ललचे? जब तू कमक खिएबे ना तो लालचा खबै देख देख। अरे, ये बताइए। हाँ बाबू। ई खेतवा में गाय ओय परी है का? गाय न हो बाबू, छेड़ी यही। ई ना तो तोका कही थे कि हमें चश्मा लगवाए के। चश्मा तोका अच्छी गाय दवाओ। भैंसिए बेचवावा तब। कौने के है रे? हाँ यार दादा, छेड़िया गोहुएं पर आए हैं। छेड़िया रे? अरे माई, गोहुएं सरसों जिन खियावा। अरे, अरे, निकाल ले रे, निकाल ले। निकलबू ना। ए, भला बाबा, निकाल ले रे बाहरे। कपड़ा पर उतार के भाग जाई, तो भाग जाबू तू खुदे। अरे, एने जीव रोक कैली नहीं, रमवा, रमवा। का कही? का बेटवा? बजरिया हमें लाली चोट चटाई दे है। लाली चोट ना, गदहा के फिर हमारे मुँह सुना पाए। अब वही बाबू, तू देखा हमका, तू मानस कौनो चीज दवाउता ना है, समझा? तब हम देख देख कुल ललचित है, बता देता हूँ। बिना दवाए में इतना बड़ा खोई गया बेटवा तू। ये बाबू, हे देखा, अलुइयम खेत खनत है ने सबे। कहूँ खनबे? देखा या तीन ठे मेहरारू मोट मोट खड़ी है बाबू। आलू खेतवा में जवन। ये मोट पातर देखा। उहे हम देखा था कि देखा रे। ये मोट पातर देखा। केकर करिया मोट बा, केकर जांग मोट बा। बाबू, ये कुल देखा तू। जवन हमरे अखिए का अगवा देखा तू, तोका बताई देत ही, अकेल त ना देखत ही। उल्टा सीधा कहाँ, ऊपर नीचे कहाँ लखा थे, सामने ला। जवन देखे बाबू, वही बताए तो हैं, दूसर कुछ बताए ना है। अउ कुछ तो ना देखे। ना, ये कुछ ना देखे बाबू, ना, ना, इतना गलत काम ना करे बाबू। अरे हम गलत ना है कहत। गलत ना देखे, सही देखे, जवन देखे उहे बताए ही, ठीक है? हाँ, अउ कतौ नहीं आज दावा करा। ना, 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 हाँ, दावा नहीं करा। तुम्हार अच्छा लल्ला। हाँ, और का? हाँ। तू छोड़ सकते हो ना, हम नमकीनियो लेबै ने, हमका नमकीनियो लेवाई दे है। ए काका, ए। का बचवा? अरे, कहाँ जा तू? कहाँ जात है? आओ बचवा। कहाँ जाता है? बाटा भले? हाँ, बाटी भले। घरे सब भले हैं? हाँ, सब भले। अरे, हमरे वो भले हैं? हाँ, हाँ, भले हैं, तो भौजी भले हैं। हाँ, वो है भौजी के। कहाँ जाता, अच्छा बतावा। अब लड़किया बच्चा तो उसी सब ना मजाक कर सकते ना। हाँ, हाँ, का बती, सब पहले बता कहाँ जाते हैं, इतना तैयार हो गए। बाबू क्या है? अरे, लंठू चंद के बेटवा है। ओ, भोसड़ी वाला है, कलिया। ए, कैसे कर गया यार? अब झगड़ा तुरंत ही बता देता। अरे, ठीक है, देखा काका कर गया, क्या नाम का? ना, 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 ना। हम जाते, हम जाते, संभाल ले, तू कहाँ बोलत है बीच में? हम नहीं, नहीं, हम देव खा गए। ऐसे तो मार दिया। दबाओ ना, दबाओ ना। यार, दबाओ ना। उनको समझाए कहते हैं। बहुत बड़ा कुकुर है। हम इनका जानता, चाप चुप देते नहीं। काका देखो। कहा तई ना। का तो हमारे फिर चापी इनका। का तो चम्मा मार, चम्मा मार, चम्मा मार। चल। अब ये काम फिर चाप दे भाई। काका माऊ ले चल बा। हाँ। दुकानी मऊ दे। हम ना भाई, इनका ना लिया चलबा, हम अकेल जाबे बस, हटा। काका हो, हाँ। तू बतावत ना, या कहाँ जात है छिनारी की? जात है रे बचवा। ए बेटा, उन्हें कहा था हम ससुरारी जाए के। हाँ। हमरे ना, तोरे कहे है। अरे, कहीं तो काहे तोरे ससुरारी चले बा? हाँ, तो तू आपन बता ना, हमें का बतावत है? बता, बता। वो जात है रस्ते में सामान। हाँ, जौन बेचता है ना अपने चौराहवा पे। हाँ, हाँ, बेटवा, हाँ। ओ, तेलिया कुत्तवा? तेलिया कुत्तवा ना, गुप्ता। गुप्ता है ना? हाँ। हाँ, तो गुप्ता, गुप्ता। गुप्ता की? हाँ। चला ही नूनो लेबै। हाँ, चला। हाँ, ले चल बा। हाँ, चला, चला तू। हाँ, मना, हम इनका दिन, अरे बहन, हम दो, दो, ये छिनारी मारते हैं। अरे, चला, अरे, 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 देखा था। तेल देन तो का ना? तो का तेल देन तो का ना? अरे बाबू। हाँ, हाँ, ना, अरे, ये हम तो तेल है। बाबू जी, इधर देता। रुका, ऐसे नो, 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 कुल माटी कहाँ लगाए के? हम गाड़ी के झारते हैं। ए, काका, ले, चला, चला। ले, दुकान चला। हमका ना 1 रुपया लेकिन चूस देवाया ना। हमका 3 रुपये देवाया, इनका 2 रुपये। हल्ला जिन करा, हल्ला जिन करा, सब देवाया। हल्ला जिन करा, सब देवाया। ना, हमका 3 रुपये, उनका 1 रुपये देवाया बस। हल्ला जिन करा, सब देवाया। आधा रुपये तेल देवा दे है, और आधा रुपये सरसों तेल देवा है। नहीं, हमका ऐसा कमला पसंद देवा दे। काका हो। हाँ। बाबू, हे, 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 दुकान का है ये? गुप्ता ना, गुप्ता। ओए, गुप्ता दुकान है भाई। इज्जत से। चलो, चलो, बाबू, बाबू। ये छिनारी हमेशा वही कहा रात में, हाँ। नालायक है जो हम जाए। हाँ, काका, हाँ। ये काका, ये। ए, मैं ये गुप्ता। ओ, पार्ले बिस्कुट दे दो पैकेट। बाबू, हमें का है? ओका काका बगान में दउबो, रखा होगा। अरे, हम खाबै। हम ये बस। हम ये, ओका काका बगान में दउबो। हम ये ले, तो पैसा भर के आया। हाँ, लड़कियों बहुत नामी बात नहीं आ रही। हाँ। चलो यार, नालायक है, बहुत परेशान है। हमका एक लॉलीपॉप देवावा, हम ना जानी, हम कुछ ना जानी। हमका लिए का हम जाई भैया। काका के कमलवा हम देवाई देते हैं। अरे, तो कब आया तो अरे, अबे, बहिन के देखे यार, काका चला है इसे। अरे, ये भैया है, क्या बात? अरे, कमलवा ले लेता है। ले। गुप्ता के कमलवा दे, हम ले, तू का ले बेटा? काका, हमका कुछ नहीं, एक लॉलीपॉप चाहिए यार, हम कुछ नहीं है। एक कर ले काका। पैसा ले जाता यार, तू सब। जो ना है, तो गलती बात है यार। पैसे दे पा यार ना तू। शांत रहा। पार्ले बिस्कुट दे। अच्छा, पार्ले बिस्कुट ले आया तू। एक बिस्कुट दबाई दे बस। अरे दूध निकाल ले, कोकोनट ले ले, दूध में दे दे, दे लड़के वहाँ बाटन सब ले ले। ठीक है काका, ये दूध लेंगे। थैली दे बक्सा, थैली दे। पहले पैसे दे। पैसे दे, बताइए, वही ये मतलब। दे थैली दे। ला काका, ला। तू कुछ लेबा? ये हम वही कमा लो। तू कुछ लेबा? लॉलीपॉप ना देवाए छिनारी के कब्बा का तई तो। ए, आओ, लड़का लोग बोल का शीशे वाला पाव का लड़का दे कमरे। एक बचइबे। हाँ, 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 एक ही लेबै करो, हम ढेर ना ली। ला। हाँ, द। कैसे खावा बेटवा? ऐसे। काका हो, हाँ। हम लेबिन चूसे खलाई नहीं, हम जाते ही घरे, हमार अम्मी बुलावत हो। अरे, रख तो ओका बुलावा, कहाँ गए? हम ना छिनारी की, हम जाते हैं। अरे, पैसा दे रे, नहीं। पैसे दे। अरे, दे, ताई लड़किया माँ का तो बाहर अरे, जा। यार, कैसे मार दे, पैसे दे। ये कौन भाऊ रहा? कालर पैसे पकावा दे, नहीं दे, दे। कालर पकावा, पैसा। हाँ, समझा तू? पैसे दे, पैसे, पैसे दे। रुक जा, बहिनी, बैंक गाड़ी बुलावत है। हाँ। हाँ, चल रहे हैं तब। मोबाइल। अरे, फँसाए, फँसाए निकल रहे, कहाँ गए? ए, टपकना, टपकना रे, कहाँ गए? ए, बताओ, टपकना देखा है? अरे, अरे। तो हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरों के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।